ए चाचा। वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे बकरी पलबे अधिया पे? का बकरी पालब भइया, यहाँ ठंडी आवत बा, देखत है, इतना बड़ा जीव हो और पालत पालत उ कै रुपया के बिकी? अरे चाचा, अधिया के बकरी सब बहुत पालत हो, जौन उहे बकरी लेके अइबे, खाली उहे मालिक के देवे के होई, जौन पैदा करी, दुई बकरी रही तो एक बकरी उन्हें देवे के होई, एक बकरी तोहार होई, दूध ऊपर से बेचबा मर्दवा। सही है। सही में तनी फायदा हो? अरे चाचा, जब तक रखे रहबा तब तक उ बच्चा दे, एक बच्चा तोहार, एक बच्चा उनकर। जब इतनी फायदा हो, चला देवा दे। आओ चला। बहुत फायदे के सौदा है। देखा चाचा, ये बकरिया बाय। बकरिया भइया ठीक हो, कब तक बच्चा देई? चाचा, बच्चा 5-6 दिन में देई। 5-6 दिन में देई? हाँ। का करे अधिया देत है यार? चाचा, हमरे 8-10 ठे कुल हैं, देखा 4-5 ठे हैं, 5-6 घर आल हैं, केतना हम करब अकेले कुल कइ ना पावत है, यही मारे अधिया देत है। सही बात है। का हो? मजबूरी है। अरे चाचा, लई चला तू मर्दवा, जियावा खियावा, बच्चा दे, एक बच्चा मालिक के दे, एक बच्चा तू रखा, दूध ऊपर से बेचा। बहुत सही। चला तब लेके चली। मालिक दे, आओ लेके चली हम लोगन। छोड़ ला भइया, लइया। चाचा, ऐसे तू मर्दवा बकरी वाला होइया बा, तू जान ला। मार बकरिए बकरी तोहरे घर में लाइन लगी है। नहीं, ठीक कहत है भइया, बहुत बढ़िया रही। बकरी, बकरी। अरे, हम ये हमारे तो लाइन लग जाए घर में। बैठे रहे लग दिना भर घरा, अपन बकरी चरइबा, बकरी बढ़इबा। हाँ, हाँ, नहीं, सही हो, 10 रुपया आवत रही। हाँ। हे भइया सोनू। का हो चाचा? जवन त बकरिया देवा रे भइया, रतिया में बिगवा खाइए। बिगवा खाइए? चलते भइया, एक ठे और देवा देते, हमार बकरी राखे का बहुत मन कहत हो। चला अच्छा, देखी दे लेन। चल भइया। ए मालिक। का भइया? चाचा जौन तोहार बकरिया लइ गए रहेन है, ओके सरिया में बंद करे रतिया में, टटरवा लगाई भुलाइन भइया, गेल बिगवा खाइए। ले। भइया, भइया, हमें एक ठे बकरी और दे दा, हमें बकरी के बहुत माया लागल बा, हम पालब भइया। बकरी तो खप गई। मालिक हाथ जोड़ दे चाचा के एक बकरी और दा, न कैसो पाले दा, जिया खिया के बड़ा कइ दिहे, तोहार धन तोहे दे दइहे, अपन बच्चवा ले लइहे मालिक। ठीक है भइया, लइया। चाचा, ले चला हो। मालिक, बिगवा सारा खाइए हमार बकरी। ले भइया, एक जा चाचा, रोवा जिन। ले आए। अब की ज्यादा टटरा वटरा लगाए रहे ना। ए भइया सोनू। का हो? तनी चलते अपने बकरिया के देखिए, ठीक ठाक हो ना? एक ठे बकरिया तो बिगवा खियाए देहन। हाँ। एके चल तनी देख ले। चला। अरे चाचा, तनी बकरिया के सही रेट लगावा, इतना मैं ना दे पाइबो। अरे भइया, तो का करी हम, फ्रिया में बकरिया दे दे आपन? का व्यापारी, ये का करत है? अरे भइया, ये चाचा के बकरी लेवे आ रहे, कलिया एक ठे बकरी बढ़िया रेट पे देने से बड़ी रहे, आज छोट बाटे तबो ज्यादा पैसा मांगत हन। तो हो चाचा मर्दवा, तू कितना निचकट मनई है, इनकर बकरी अधिया पे लेके आया, ओकर बेच देते हैं, तो कहते बिगवा खाइए। का मर्दवा? अरे भइया, मैं पैसा दे दियो है। अरे पैसा उनसे ले ले भइया अपन तू। पैसा लेके हम बकरी ले जाब। अरे बकरी ना दे भइया। ए, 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 भइया, हम पैसा वैसा ना दे पाइब, चाहे तू बकरी ले जा, चाहे ये ले जा, हम ना जानी। बकरी हम ले जाब।